एक बात बताई बाबूलाल। हाँ। तोहरे इतना चतुर केउ है नाहीं। काहे भैया? मने हम परदेस कमात रहे हैं, हाँ। और तू गन्ना वाले खाता में यहाँ अम्मा के खाता में ज्वाइंट होइ गयो। हाँ। अब जौन गन्ना के पैसा आवत है आराम से अपनो खात हो, और जौन लगायो घर में लगायो, नहीं बाकी अब जौन पैसा बचत है अपने मेहरारू के खाता में डाल दियत हो। यह देखो, खाली है मोबाइल चलइहैं बैठ के और कुछ ना करिहैं ये। तब का चलाई? टैबलेट ले दियो, का चलाई? औकात है लिए भरे का? नाहीं, हमरे नाहीं औकात है, तोहरे तो है। तोहरे तो है। शहर एक दाईं चला जइहैं, फिर चला अइहैं तो जाए क नाम ना लीहैं एक एक साल। काम धंधा चली तब जाब, समय समय चलत है। एक बात बताई दी? हाँ। हर हिसाब तू लियत हो उनसे, बाबूलाल से। का करे, हर हिसाब ली जब देखत है कुल तब। तोहार दिमाग खराब है, गन्ना में इतना पैसा आवत है, कुल वे धई लियत हैं, तुमका कुछ न दिए हैं, तू ऐसे बौड़ाह बना रहबो, बना रहबो तू ऐसे। केतना धई लियत है, खर्चा नाहीं लागत है? खर्चा घर में खर्चा लागे, घर में खर्चा लागे, खेती में खर्चा लागे, दर दवाई के जब कुल वही देखत है। 2-2 लाख रुपया आवत है गन्नवा का, हिसाब लियो, नाहीं तो ऐसे रह जाबो तू, ठीक है? उन्हें लाए लाए साड़ी दियत हैं, गहना गुरिया बनवा के दियत हैं और बांट लीहैं, वे बनी जइहैं और तू ऐसे रह जाबो, मुंह लटकाए रहबो, ठीक है? तू नाहीं कपड़ा लत्ता पावत हो? बहुत दियत हो, 3 महीना 4 महीना पे एक साड़ी दे देबो बस। अपने नैहरे ना पाई ना तो पहिरे ना रहा है हमरे। बोलित ना है, बस उहे भर जानो। तोहरे नैहरवे वाले कुल दियत हैं, तब्बे तू खात जियत हो। तू हमरे हिसाब लेबो कि ना लेबो का बताओ? चलो ठीक है, आज संझा पूछित है अब्बे। अब्बे पूछित है, पूछो उनसे, हिसाब लियो, पाई पाई का हिसाब लियो। तुमका बैठाई दे, तू ही लिहो। तू ही लिहो। हम्मे लिए रही तो हम ले लेब, तुसे पूछब ना, लेकिन सोचित है कि चलो मर्द हो तू पूछो। जब कही तो संझा लिया तब का हो? हाँ, तो जाओ, पूछ लियो, अपन काम करो। ठीक है। दुल्हन, का भइल? झाड़ू ऐसे रखो। तू अरे, रहाई दियो, बहार ले दियो। तहार तर तबियत नाहीं ठीक रहत है, तुम के बहारे कहत है, ना बहारा करो। और कुल परा गंधात है, तू सोचा गंधात है, बड़का बहार ले हैं, लइका बच्चा पेटे में है, अब तर तबियत खराब हो जाए, तब के दौरी? हाँ, अम्मा बतिया तोहरो सही है। हम इनके दौरे धूपे परे। हाँ। तो तोहर आदमी परेशान होइहैं। कहत हो, सही कहत हो। कहत रहन ना कि एक ठो साड़ी लाए हैं अपना। हाँ। तो देखो, पसंद होए तो ले लियो। दुल्हन, सड़िया तू का कत्ते लाए रहा कि हमें कत्ते लाए रहा? लाए तो रहे अम्मा हमहीं करते, निकल तो पहिने तो जा रहा हम पहिने। मने हमरे चेहरो बौरही लिखा है का? वो का है? मने साल भर कोई धोती पाए जात हो तो तू बटनी बटबा? अरे अम्मा, तो का भाई, जैसे पसंद होए तो ले लियो, पहिन डारो तुही, हम दूसर ले लेबे। नाहीं, नाहीं दुल्हन, तुहें कत्ते रहो है, तुहिन पहिनो, बटनी ना बांटो, ठीक है? ठीक है, और का? और चलो, उन्हें बड़का से कह देते, बाहर टार ले हैं, और तू चलो आराम करो, लइका बच्चा है, तबीयत खराब हो जाए, और काम धंधा ज्यादा ना किया करो। बड़का हो, उठो तो। का होई गा अम्मा, चिल्लाए लागी? तू अपने रूम बिलगात है, गलियारा नाहीं बिलगात है? बिलगात। तब ओका काहे नाहीं बहारना परत है, काहे नाहीं बहारत हियो? अपने रूम भर बहारब ना बहारब। काहे ना बहारबो? जेका मिलत है, वो बहारे, हम्मे नाहीं मिलत तो हम नाहीं बहारब। का मिलत है? अबहीं उन्हें खत्ती साड़ी आवा है, जब यक्के में सब काम होत है तो हम्मे खत्ती साड़ी काहे नाहीं आए? ओका खत्ती एक ठो साड़ी आवा, तुम्हें कटे तीन ठो साड़ी हमें खरीद के दिहन है। वह 100-100 रुपल्ली वाला दे दी हुआ, 1500 के उनका सड़िया हुआ, हम 1500 के सड़िया है, जहाँ नेवता हकारी करे जाए के रहत है, हर जगह तू अग्गी तैयार रहत हो, जात हो, और हर एक चीज पावत हो, कहूँ जात ही। तो उन्हें भेजा करो, तब काहे हमें भेजा? तब का करे अगुवाई जात हो अपना? तब ठीक है, आपसे ना जाबे, कहूँ ना जाबे, ठीक है? और पूरा बहार लिया करो, परा ना रहे, हिसका ना करो। हम ना बहारे जाब, पाई पाई में अब हिस्सा लगाई। कौने चीज के हिस्सा? कौने चीज? काम तो बराबर करते रहे, कौने चीज के हिस्सा लगाइबो? कमाओ तब के करत है, नाहीं करित है तो? काहे छोटका नाहीं करत ही? तो हम नाहीं करित है? तू उतना नाहीं करत ही, ओकर तर तबियत नाहीं ठीक रहत है, लइका बच्चा ही दुई जूसे ही तबो करा करत ही दिना भर। चलो ठीक, हमार नाम बदनाम करे गांव भरे में, जौन करत रहन, वो करत रहन, अब वो ना करब। जब बाबूलाल जौन रखत है पैसवा, वही के चाही हमें हिस्सा। बाबूलाल पैसा रखत जौन कह दिए थे, अभी हम जिंदा बैठी हैं। तब नहीं तू पावत ही एको रुपया, तब नहीं तो अभी पावत ही। हिस्सा उस्सा ना लागे, इतना, ना गया। इतना, इतना गन्ना के रुपया आवत है, कुल रखे लिया था। तो का लड़का हमार पूरा देखभाल तो करत है, हमें दौरे के तो नहीं पड़ते यार वहाँ। दौरे के नहीं दौरे से तो छुट्टी पाए हैं। तो दौरे से छुट्टी पाए हो तो ऐसे कुल रख लिया है? तो अपने घर है कि कहूँ कोई लूटे लिहे जात है? आज के उनके पास है, वो बाँट लिया, अलगे होइ जाए, आपन उड़ावे खाए। बड़का तो कौली वर्ग बाँटे लिया था भाई, से हम नहीं जान पाई थे। मूड़ बदलत दियर नाहीं लागत, ठीक है? और हमें चाही बस। मिलजुल के रहो, सबे मिलजुल के काम धंधा करो, हिस्सा उस्सा में कोई के ना लागी। जब हिस्सा लगा के दीहैं तब बराबर काम करब, नहीं तो नहीं करब इसे। तो कौनी बार वही करत हैं बड़के भैया कमवा, कौनी बार करत हैं, बैठा रहत हैं, घूमत हैं। तो का है, कमा के दियत ना है, जब जात हैं तब बताओ थी बैठा रहत हैं। आइ गए हो? अरे राम हो, बड़ा घास रहा किनरवा को। सफाई का? सफाई तो गबे कीन। सफाई देव ठीक है, नहीं तो धनवा में यहाँ जात तब बेकार होइ जात धनवा। अरे ना, वो सब अब बेकार ना होई। हाँ। तीन चार जन का और कह दिया ना, सभे मिलके काट लेहनी, और अपनो जोन काटे ना ओका दे दिया ना, ले गई सब अपने भैंसे खवाई। अरे ठीक है, जब अपने भैंस ना आई तो खवइबे करिहैं। एक काम करो। हाँ। बाजार जब जाओ तो दो बोरा खाद ले आओ, धान में बहाई दियो, ओकरे बाद में यहाँ पानी चलाए। ले आइबे हो, पैसवा लाओ, खाद लान का है, लाओ। ठीक है, पैसवा ले लियो और बढ़िया दवाई ले आओ घासी वाला कि दोबारा ना जामे। अच्छा, दवाइयो मरबो? हाँ। ठीक है, ठीक। ठीक है, या दे रुपया लियो 1000, ठीक है? और दवाई ववाई लाई दिहो, और ओकरे बाद में हाँ, हम बोए वोए देबे। खाना खाई ली ना, भूख लाग है। हाँ। अब खाई पी के तब जाइत। ठीक है, और का, जाओ खाई लो। आराम कर लो तो। ठीक है, ठीक। अरे राम। लाओ खाना दे दे तो भूख लाग है। अच्छा, एक बात बताओ। बाबू लला बोलत रहो घरवा में, तो का हो बतिया करेउ? कौन बतिया? कौन बतिया? हाँ। हिसबवा वाला, और कौन बतिया? अरे, नाई किहन, कई लेबे, घर ही बात तो है। तू ऐसे कहत कहत तो पूरा दिन खत्म कई दियाबो, ठीक है, लेकिन पूछबो ना, काहे छे डरात रात हो तू? का? बड़ा तू हो कि वह है? भले से बड़ा है, लेकिन अब हमेशा हमेशा ना ठिकाना। हमेशा कहाँ पूछे के पड़त है? फिर हमार मूड़ खाई हो तू, जाओ निकाल के खाओ, हम खाना पानी न दे पाए तुमका, तू बहुत जू कचुआई दिए हो हमार। जाओ, जाओ, निकाल के लाओ। हम ना जाब लावे, ठीक है? खाद लावे जाए के भाई, खाना खाई ली, फिर जाई हम बजारे। कामे करो, कामे करो खाली तू, और कुछ ना करो। हाँ, पूछ नाई पावत हो का भुलाई जात है, कुल बतिया तू नाई भुलात हो का भुलाई जात हो। अच्छा, हाँ? जाओ निकाल के दे। हम नहीं जाब कही थे, दिमाग ना खराब करो ज्यादा, वैसा खराब हो गया। कौनो बात कह दो तो तुमसे होत ना है। पता नहीं कहाँ बैठा रहे गदहा यस। हे अम्मा। का हो भैया? मेहररुआ हमार कहा थी ना कि बाबूलाल दुहखेई करत हैं। का दुहखेई कई दिहिन? अब देख लो, वो अपने मेहरारू के यहाँ साड़ी लाए के नवा नवा दिया करत हैं। और हमरे मेहरारू के यहाँ लाए के देते ना है, ई कौन बात हुए? वही तुम्हें जलन होई गा है। जलन वलन नाय होई गा है। अब घर ही में यहाँ रहा थी तो उन्हें दुख होत है। जब साल दुई साल में एकदम लाइन देहेन, कहूँ हमेशा थोड़ा पावत ही बेचारे। तो दुई ठो लावे के रहा ना कि हमार मेहररुआ काम नाय करत ही। तोरे मेहररू तो हमहू खरीद के दुई दुई चार चार ठो दे देत हैं। पता और नहीं तुहू ले आवत हो खरीद के, हमेशा ये पावत हो, कहूँ बरहे पुरुष पे हैं, एक ठो पाए गए तो तुम्हें कौनो दिक्कत है? बरहे पुरुष पर पाए गए, तू देखे जाती हो, चुप्पे में लाई लाई दिया करत हैं। कुछ चुप्पे में लाइ के देती तो पहनती नहीं, सभे देखती। एक ठो कहूँ पाए गए बेचारी, वही कथी इतना जलन है का है एक बात बताइए अम्मा। हाँ। घर के पैसा कौड़ी हर एक चीज उन्हीं देखत हैं। तब देखत तो है ये है। हाँ, तो कुल मिला के कह दियो का हमें हिसाब दे दी। हिसाब दे दियो? हमें हिसाब दिए कि कहाँ खर्चा हुआ भैया, हिसाब काहे दे दिए? तो कहे मतलब 3-4 लाख के गन्ना बिकात है, कुल पैसा अपने रखत हैं। अरे तो जब कुल देख रेख वही करत है, तब उ ना रखी, तब का गाँव वाले रखी हैं? तो मेहररुआ हमार कहत रही कि कुल मिलाए के हिसाब ले लियो और तुहूँ कुछ देख रेख करा करो। ये कहे मतलब तुम्हें जलन हुआ था, तुम्हें लागत है कि कहूँ अकेले ना खाई लिया है, बतिया है ना? हाँ, सही बात। भैया, इतना परसन ताप ना करो। घर ही ना रह के। परसन ताप हम नाई करी थे। उन्हें समझाई दियो, हिसाब दे दियो, बस बात खत्म। अब उठो। अब बराबर कमाओ तो नाई करत हो। अरे बराबर कमाओ नाई करी थे, उन्हें कुल कई डारत है। भागो नाई छिट्टी परी, हम जाई थे पानी पिए। तो ऐसे परसन ताप करत है। भैया। का भे अम्मा? घर में तो बड़ी बवाल ठना है। का होगा, कौन बवाल ठना? खदेरू कहा था कि हमें हिस्सा चाही कुल चीज में है। हिस्सा चाही? मने जब ना कुछ बटत है, ना कुछ है, तब का हिस्सा चाही भाई? का कुल पैसा अकेले रखत है, कुल चीज मतलब अपना ही अकेले देख रेख करत है। हमें कहत है? ई कौन बात हुआ अम्मा? अब हम तो कुल हम अकेले देखत तो हन भाई। देखा तो हम कहे रहे तो कहत कि नाही, कुल चीज में हमें एक एक हिसाब चाही, हर चीज में हिस्सा चाही हमें। हिसाब चाही? अब वो हमसे हिसाब ले हैं? हिसाब ले हैं, कहत हैं गन्ना अतना अतना रुपया के बिकात है, सब अपने अकाउंट में रखत हैं रुपया। अच्छा। तो भाई देखो, हमरे अकाउंट तो है ना, मेहरारू के हमरे है। ठीक है, हमार कहूँ खाता खुला ना है, चाहे जहाँ कुछ खुआ लियो। तब का करा जाए भैया? अब बात रही हिसाब के, तो देखो अम्मा, एक चक्कर में परदेस चला जात हैं तो साल भर फिर अगर चला आइए तो घर छोड़े नाव ना ले। तब भैया ऐसे तो करता है, हिस्सा चाही बराबर, कुल रुपया चाही नहीं। जब वह परदेसवा में कमात हैं, ना एक चवन्नी तुहैं देत हैं, ना हम्मै देत हैं, तो उनका कुल पैसा कहाँ जात? काऊ जनी का करत होई, आपन नाहीं बतावत है। कुल हमहू के हिसाब दें भाई। हम सोचत रहन कि हम छोट हन भाई, कौनो चीज सवाल ना करी। लेकिन अब जब वो ये का चाहत हैं तो कौनो दिक्कत है ना अम्मा, ठीक है? हमार साफ सिद्धांत है कि देखो, हम बेईमान नाहीं बना चाहित है, ना हम बेईमान हन। तो बतवाए के देखे का कहा था खदेरुआ? अब देखो, हम एक एक रुपए के तो हिसाब ना दे पाए अम्मा, और ना कोई आज तक देश दुनिया में यहाँ दे पावा एक रुपए के हिसाब। हाँ, लेकिन जितना भारी है, मोट मोट रकम खर्च जहाँ होत है, जौन लागत है, वोका हम एक एक रुपया गिनाए देबे। ठीक है? ठीक है, तो बतिया करके देख का कहत है। हम बतिया ना करब अम्मा। ई बात सुन लेना, अब हमार खून खौल गवा। मने ई बताओ, जब से शादी ब्याह केहेन सबके बप्पा तो हुआँ परदेस बैठा रहत हैं। उन्हें दुनियादारी से मतलब ना है। अब बताइ दी, चार गारी में हमें करी है कि ससुरो तू घर के मालिक हो, भैया, ना कुछ कहत लड़कवा हमार, बड़का अंठान ठाने बैठी। तो बड़का वह चाहत ही, बड़का के बहिन अपने जानत हो घर में ऐसे बात करवाए ही, और उनके बहिन जब तक बतवाई, जब तक जान लो यह होई। तब भैया का वो यह चाहत ही कि हमार जैसे है वैसे हमरे बहिनियों के हो जाए, वो घर बर्बाद है। हमार तो सुन सुन के मूड़ पिराए लाग, दिमाग हो गया हमार खराब। अब जौन तोहरे सबके समझ में आवे भैया, जौन तोहरे करो। तो ठीक है, कौनो बात ना है अम्मा। अगर उन्हें एक एक चीज के हिसाब चाही तो तू उनसे जाके कह दियो कि हमसे बैठ के एक एक चीज के हिसाब ले लिए, ठीक है? ठीक है, जाइत हम पठाए दी तोहरे लगा। पठाई ना दियो, सामने बैठो कि बेईमान ना बन पाई भाई, आखिर में हाँ, बाद में आने तुहूँ कहबो कि हाँ बेईमान रहा होई। ठीक है भैया, अब का हाँ, करी? ठीक है, जाओ। ए, का हुआ? अम्मा का बताए दिया ना कि बाबूलाल पूरा हिसाब दे दिए। वह डैनिया से कह दियो, बाबूलाल से जिंदगी में ना कही। का डैनिया से कह दियो? आए गए डैनिया, कहेन। सूंघा करत ही कुकुरन की निहाई। चलो ले ले हिसाब बलाई से। जाओ। का जाओ? अब जाओ, चलते मिलो हो ना, का? दोनों जना चलते हो ना, खड़ी ना आपत का ही अब। ना, हम जाब तो झगड़ा हो जाई, तू जाओ आराम से बात कर लो, जाओ। चाहे करकचवे हेरते रही तोहरे। चली जाओ अम्मा, ज्यादा बोलो ना, बस हिसाब मांगो तब खराब हो जाओ, कुछ ना बोलो तब नीक रहो, तो ऐसा ना हो सकत है। हिसाब चाही भैया, तू कहे किस चीज के? हाँ भैया, हिसाब चाही। अच्छा, तो जैसे कौने चीज के हिसाब पहले चाही तुमको? कौन चीज के? हाँ। अब वो आधे पानी वाला मशीन लेके आयो। हाँ। कै रुपया मन लगायो? 36,000 रुपया। 36,000 दिखाओ, कहाँ लिखियो? अरे यार, हम जानत रहन कि एक दिन ये चीजिया होई ना, बप्पा से हम कहे ना कि हमें मालिक ना बनाओ। या देख लियो, मशीन कहाँ गवा? या मशीन 36,620 रुपया। ठीक है, कुल भाड़ा किराया मिला के बना रहा ओकर। चलो ठीक है। और जब से हमें बप्पा मालिक बनाए के परदेस गया है, जब से हमरे अकाउंट में है टोटल रुपया, या दे ऊपर देखो, 4,40,000 रुपया। 4,40,000 रुपया। ठीक है, अब तू एक एक चीज ऐसे गिनो। 4,40,000 रुपया में यहाँ खपड़ा घर गिरवायन, खपड़ा घर गिरवायन भैया, पूरा जौन ट्राली और सब मने लाग मजूरी उजूरी कुल मिलाए के लगभग मान के चलो 17,000 रुपया बैठा। अब घर गिरा तो 17,000 लाग। ठीक है, अब तू कहबो कि वह नहीं लिखा, तो वह यह देखो 17,000 लिखा है। ठीक है, और 4.5 लाख रुपया ये घर मा लाग है बनवाने, 4.5 लाख। और जमा हमरे लगे कितना रहा? 4,40,000 रुपया। अरे तो हमें का पता, 4.5 लाख, तो 3 लाख में बनवाए दियो, अब 4.5 लाख यहाँ लिखे हो। एक एक चीजिया लिखे हैं भैया, ठीक है, यादे देखो, सीमेंट के दुकाने देख लियो, 70,000, 70,000, 25,000, 35,000। झूठै लिखे हो तब का बताई? झूठ देखियो अम्मा, अब एक एक चीज ये नहीं मानत है। कुल तो लिखा है भैया, तो भैया काहे लिखे मानत हाँ, है? एक एक चीज लिखे है ना, तुका दुकाने चल के पुछवाए दिया, ठीक है? ओकरे लिए तू परेशान ना हो। पहले पूरी बात सुनो। हाँ। 4,40,000 रुपया में कि 4.5 लाख खाली घर मा लाग है, 10,000 वो हम अपने जेब में लगान का गन्ना खेती करी थे तब, ठीक है? पूरी बात तो सुन लियो, बात ऐसे खत्म ना होई। एक एक पैसा के हिसाब मान यादे लिखा है भैया, बैठ के अपना तू जोड़ लियो, ठीक है? लगभग 7.5 लाख रुपया है। अब तू कहबो कि 3 लाख ही अपने लग से कहाँ लगाए दी, 2.5 लाख रुपया। तो भैया देखो, हमें बेईमानी करे ना है। 3 साल से जब से हम मालिक बने हैं, गन्ना के पूरा पैसा जौन आवत रहा खाता में यहाँ, ठीक है, कौनो टाइम पे यहाँ कौनो साल 30,000 का बिकान है, कौनो 45,000 का, कौनो 70,000 का। एक बात बताई बाबूलाल। हाँ। तोहरे इतना चतुर केउ है ना है। काहे भैया? मने हम परदेस कमात रहे हैं, हाँ। और तू गन्ना वाले खाता में यहाँ अम्मा के खाता में ज्वाइंट हो गयो। हाँ। अब जौन गन्ना के पैसा आवत है आराम से अपनो खात हो, और जौन लगायो घर में लगायो, नहीं बाकी अब जौन पैसा बचत है अपने मेहरारू के खाता में डाल दिया थो। भैया देखो ना, हमरे एक्को खाता है ना हमरे मेहरारू खाता है, ठीक है, मेहरारू हमरे खाता नवा खुला रहा, वहू का हम पासबुक मंगा ली थे, अम्मा वाला मंगा ली थे। ये लागे, ए, ते अम्मा का अपन पासबुक ले आओ तो, एक एक रुपया के हिसाब दिखा दी थे बाबू, बस। दिखाओ, हाँ। दिखाओ। इन्हें ज्वाइंट कइ दिन, हमें ना कइ पाइन ज्वाइंट। अब ताकत का है तू का हमें ना ज्वाइंट करे चाही? या देखो, बात रही हमरे मेहरारू वाली भैया, ठीक है, ई पासबुक हमरे मेहरारू का हुआ। हाँ, हाँ। कै रुपया? अपने मुँहे बोल दियो। अरे, अब एमन तो 1000 लिखा है, तो मान ली कि 1000 है। हाँ भैया, तो यादे पासबुक ले लियो, जाओ छपवा लियो। ई के के पासबुक होए? अम्मा के। देख लो, फोटोया अम्मा के लाग है ना? अम्मा के होए? हाँ, हाँ, लाग। इनके खाता में देख लियो, कै रुपया है भैया? अब इनके खाता में है 20,000। 20,000 है? एक काम करो, अब वो 20,000 हम दिहा दी थे तुहका। अम्मा एक काम करो, अब जाओ, 20,000 रुपया निकाल के लाओ, इन्हें दे दी। ठीक है भैया। और हिसाब दे दिहन ना, तोसे हम हिसाब ना लेहन कि तू परदेस कमाने तब का कियो, और ना हमें चाही और ना हमें बेईमान बने के। यह लियो डायरी, यह लियो भैया कलम, आज से पूरे घर के मालिकाना तोहरे ऊपर, और तू ही देखो, हमरे बस के बात ना है भैया, हम बेईमान ना बन पाई। हाँ, तो देख लिया भैया, जब खाए हो तब, अब जब नाई बचत है तब काहे मतलब हमें दिया दिया था। तो भैया हमहू ऐसे बप्पा हमें जब मलकाना दिही ना तब जान लो हमरे पीछे कौनो भर्ती ना लगाए रहे। ठीक, जौन में पैसा दे रहे, जौन हम लगाए दिए ना, अब तुहू हमान अपन मलकाना दिखाओ, चाहे खर्च करो। आज से बाबूलाल एक ठो टुकड़ा लेके ना आई है घर में। जा, यहाँ पार्टी बंदी ना करो, जा, जा, अपना अपना काम। हाँ, ठीक है। ले भैया। सियाना बनाए का झगड़ा करे। दे दियो अम्मा पैसा ला, ठीक है? ठीक है भैया, और का, अब लइ लो राजपाट रहा, अब खुश हो? अरे छोड़ो दुनियादारी, चलो। भाग तो रे, इतनी भर हाथ गोड़ धोए दे। हले धो। दहिया भर बहुत तेज पिरात है। बहुत तेज पिरात है? हाँ। चलो आज संझा मीज दिए बाएं। अरे मीज तो दिए करबो दादा, एक बात बताई दी। हाँ। गन्ना वन्ना जान लो कि ठीक लगबे ना कि सब मेहनत किहन। हाँ। हैं? हाँ, अब कुल गन्ना तो घाटा लाग गा। हाँ, हम तो कही थे कि कचाए गए हैं खेती बाड़ी से बाबू ना। बाबू ललवा के यहाँ जिम्मेदारी दे दियो, घाटा में यहाँ जाइत है हम, जौन धरे उठाए रहेन अपने खाता में, हाँ। उहो लगावे के परत है घर ही में यहाँ। सही कहा था ना। जान लो कि मेहनत मजूरी करीत है, हाँ। बैलवन घतन खेतवा में यहाँ पियरा करीत है। अब एको रुपया बचते ना है फालतू, घर ही से लाग जात है, जौन धरे उठाए रहे। देखित है, एक साल होई गया, लेकिन अब का बताई हम, हम कही थे ना, हाँ। जा बाबूलाल से माफी मांग लियो। हम ना जाए पाए माफी मांगे। देखो, हमसे वार्तालाप जलत आग में यहाँ घी तुही डालियो रहा, अब कि तुही जाओ माफी मांगे और चाहे जौन करो भाई, लेकिन हमसे ई कुल काम ना होई पाई। आज तक हमसे वार्तालाप नाई भा है। नाई तो वार्तालाप तू करो, तू जाओ ओका मनाओ दनाओ, हमरे कहे पे यहाँ पे भड़क जाई भाई। हमरे कहे अब भड़क ना जाई। कहा कुछ, तोहरे कहे कुछ ना कही, जाओ, जाओ ओका मनाओ तो बताई। वार्तालाप नाई भा है। अरे तुही मंथरा बनी रही दादा, मारी एकदम घर बिलवाए दिहु, कहत रही तमाम रुपया वो कमाए के धरे लियत है। अम्मा, बाबूलाल, अरे हियाँ आओ भैया, तनिक भर काम है। अब का आई हो मामा चिल्लात हो? का हो गया? मने सब गुस्सान हो का भाई? गुस्सान का होना तो? चलो, तो चलो। तब बड़का कड़ाकू लगा तो बोलत रहे, तब काहे ना गुस्सावा जाए? अब आवाजिया हमार तेज है अम्मा, तो का करी? हाँ, तो दिखाता है। और साँय साँय नाई बोल पाई है। भवा का, का बताओ? भवा कुछ नाई भैया ना। हाँ। कारण तुही जिम्मेदारी उठाई लियो, करो धरो आपन। ई हमसे ना होइ पाई। वो शहर जात है ना। के हमें दुनियादारी से मतलब नाई है, ठीक है? सुनो, सुनो, हमार अम्मा, बतिया अब जानत हो, जब हिसाब दे टाइम आवा है, तब कहत ही जिम्मेदारी ले ली। तो हाँ, उठाओ ना कुछ। भैया, ये कुल होशियारी काम हो इनका सबका। अरे सुनो हमार बतिया, वो जात हैं परदिया। हम नहीं जाने। और हम मेहरारू है तो हम कहाँ जाब बाहर दौड़ दौड़? हमें दुनियादारी से मतलब ना है, हम ना कह पाए। हिसाब ले लियो और का। नाहीं तो हाँ, हिसाब दे दो, घाटा नाहीं लागे चाहे भाई। अब घाटा लागे चाहे मुनाफा लागे, वो से हमें मतलब ना आया है। उनके ऊपर है। केकरे ऊपर? नाहीं, लेकिन तो जौन पैसवा उन्हें दिहन, उतना तो हमें बचतिया चाही। बचतिया चाही? हाँ, हमें गिनावा एक एक रुपया के कहाँ है, और कुल मिलाए के हमें चाही ना, मलिकाना चाही ना, हम मलिकाना कइ ना पाए, तोहरे कुल मिलाए घर के जिम्मेदारी। हाथ जोड़ी थे तोहर, नाहीं। लाओ गोड़वा धइली दादा। गोड़वा ना धरो। अम्मा का कहत? हम ना देख पाए। कुछ ना कह पाए। अरे भैया, सही में कही थे, उठा लो जिम्मेदारिया, सही कही थे भैया, हम का बताई अब। काहे? बस होइ गए, बाबूलाल जौन बटोर के धरत रहे, तोहरे धरे भयो। देखो, आज तक वो जिम्मेदारी उठाए ना है, अब उनके समझ में ना आओ तो डिप्रेशन में जात है दादा, कुछ होइ जाई तो हम का करब? तब जाए डिप्रेशन में, यहाँ तो कोई के ऊपर उंगली उठावे से पहले सोचे के चाहत रहा। हम एक एक रुपए के हिसाब दे दिहन, वह महतारी के खाता दिखाए दिहन, हम मेहरारू के अपने खाता दिखाए दिहन, हमरे खाता हइये ना है। तब तोहरे सबका लागत रहा माफी मांगी थे भैया कि बाबूलाल सब रखे लियत हैं। शर्म के मारा ना आए है, और माफ कर दियो, और जिम्मेदारी जैसे तू उठावत रहे वैसे उठाओ, हमरे लोग कुछ ना बोलब। तब अंठान ठाने रहे कि हिसाब चाही, हमें तो चाही। अरे अम्मा, अब चलो, जौन होई गए, जौन होई गए, फिर से शुरुआत करो, कोनो दिक्कत ना है। तब का कहत हो अम्मा? भैया, हम कुछ ना कहते, जौन तोरे समझ में आवे, जौन करो। ठीक है, जौन भाई वो बचा है पैसा, कह दो पैसा उतना हमें दे दें, ओकरे बाद में हम देते हाँ, तो ठीक है, जाओ दोनों भाई बात कर लियो, अपन लेन देन कर लियो, हमें कुछ नहीं बोले के, ठीक है? ठीक है, जाओ। हाँ, ठीक। चलो। मान के बाबू ना? अरे मान गए, बहुत कष्टी पे मानी है, ठीक है। अब फुर्सत मिल गया दादा, मालिक बनब इतना आसान बात नहीं है। सही कहा थी, आज के बाद हाँ। एक रुपये को से हिसाब न मांगे। हाँ, हाँ, न मांगे। और सुनो, का? हमरे सबसे कम चतुर हैं, जौन देश परदेश में कमा, हाँ। जौन अपने खाता में यहाँ गमागम डाला करब, और वो अपन यहाँ बैलवन का पियरे, हाँ। और घर के काम करे, खेती के काम करे, और घर चलावे। और घर चलावे, जो पैसा लाके लगाई है, हमरे सबका देख तो न रही। हाँ, और तू परदेश चला जा। हाँ, बस ठीक है, तू कल ही हम चला जा, परेशान ना हो। हाँ, ठीक है।